अरे, समझ में ना आवत है। अरे, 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 कहा? तू लेखपाल बना है? अरे सही ध्यान दो, हाँ, बताओ, बात तो सही। लेखपाल बना है? अरे, लेखपाल काहे मारत है? तोरे गाँव कैसे मेहरारू? ए, लेखपाल। ए, तनी आव ते। आवत है। हम जात हई कामे पे। कहाँ? ए, नरेगा पे जात हई। जवन आपन अउ चच्चा खेतवा ना रहा, हाँ। ओकरे बीचे बीचे जवन चकरोटवा ना रहा, उहे पास होइ गया। प्रधान कहेन जाओ के करवाना, उहे जाके बांधे। चलबो करबो, खाली मेहररुआ के लगे रहबा। एक अब्बे प्रधान चरचराए लगी है। चलत है। अउ कहा थी पनिया गरमाए दे, भाई आवत है। ठीक। चला। अभी बाबू कह के गए हैं कि देखू प्रधान चकरोट पाटे तो पाटे मत धू। हमरे एक जने गए हैं, देखी पाटे, हमरे खेतवा में न पाटे। चली देखी तई। ए तनी हम जात बाटी रे, अउ प्रधान से कहे बाटी उ नपा कैसे क्लियर कराए चकरोटवा, अउ बहुत सवाते हाथ गोड़ जोड़े तो प्रधान तैयार भएन। जाई देखी आज करन काम चालू करो नरेगा के, अउ तनी चाय अउ पकौड़ी बनाई दिए अउ पहुँचवाए दिए, बढ़िया से चाय बनाए प्रधानों के अउ सबके। जल्दी से लेके आए, जाई देखी पट जाए, जौने डगर ना आए रहे ससुर कवा। सारे नरेगा में का काम करते हैं, ऐसा लगा ननियौरे में काम करते हैं। इनकर सबका नानी खटावत है। पैसा लेके, हाँ प्रधान, महीनवा पूर्व में खाता में ना आई है, एक हाजिरी बढ़ाई देता है। अब काम जब करे को नानी मर गई इनकर सबके। पता नहीं घरा इनने कनी कौन मेहर बियाता। खेड़ी रोपत है। अब हाँ पेउस गरी है, तब इनरी जमाई है, तब खाई तब आई है। आज कहीं हाँ हाजिरी भाई नाई लगा। आवत जाए महीने तो जिस पगार मिल जाए ना, खाई जात जाए। हाजिरी तो सब लगवाई है। जवन कहा जाते एक हाजिरी बढ़ाई के लगाई जाए। लड़कवा के तन के हमें नरेगा में लगाई साहब, लड़कवा के स्कूल छोड़ दे, पढ़ाई नाई करता। खाली बस वही पैसा, पैसा देखाता। ए, चला है, दोपहरिया में चला है। कहो कक्का, का बच्चे? इतना लेट चलत है, प्रधान कुछ बोली है तुम्हें? अरे, का बोली, घंटा 237 रुपये देत हन, जैसे मन करे वैसे करब। हाँ, सही आज ये करत है। बुढ़ाई आई गई बे। अरे, हाँ? मौसियाने आया ननियौरे। गोड़ धर था, गोड़ का बुढ़ाई दे, तू हमें नरके में डालत है। प्रधान कवन डड़वा बनाए बतावा? यह देखत ना है, ट्रैक्टर यहाँ आई बाटे, रास्ता बनावा, ये रास्ता सही करे को, इनके घरे रोड ना आई बाटे। ये रास्ता पाट के सही करत जा और घर जौन रास्ता होइ जाए, आवे जाए, काम उनकर रुके ना चाहे। अब कहियो खेते में से ऐसे लई आवत हन, झगड़ा करत हूँ, मार फौजदारी होता, रास्ता बन जाए, दुनिया आए जाए। पनिया वनिया कहाँ बा प्रधान? पनिया मतलब? ए, पानी वानी कुछ पिएबे तब न खटब। दोपहरिया में आवत है तब से पियासो लगत है। तो प्रधान, बच्ची बैठ, थक गए। उतना दूरी से हमने पैदल आवत है, एकदम जान ला, हमने सांस फूले लगी जाने और एकदम नटाई सुखाई है। कई बजे आवत है? हाँ? बजत है 11। 11, कई बजे का हाजिरी लागत है? हाँ? 10 बजे। बुढ़ाई गया तनी नरेगा में काम करते हैं, हाँ, समझ में नहीं आवत तो है। का बताई, उठब, पतोहिए लिया लड़के पकड़ाई दे, ओका खिलाई, कबाई। तो का ये एकर पैसा मिलत है? यूं खटे के पैसा मिलत है, जाने? 237 रुपये में का करबा तू? तो जी ले, छोड़ दे नरेगा, दूसर के लगवाई हम, ऊ कमाए। ना, प्रधान ऐसे दिन के उहे खर्ची चलत घरे के। प्रधान हम करब, जाने, हम करब, तू बताओ बस खाली कहाँ बान्हे के हो? बस ये जो जोता खेत बा, ये जो ट्रैक्टर है, एक लाइन पे माटी फेंक के रोड बनाई पूरा सीधा। ठीक बा, हम करत हई। ऐसा खटाक ने आज तार तो घोसी उज्जर कह देते हैं का रे? ताका जी, चला खाना। का राजू कक्का, ऐसे नरेगा करबा तू? और कैसे करी? कहूँ राजू झूठा चलावत है, इन्हें कहबा के लइका के भेज देई। अरे एक फरसा मार सारे के बहे तू निकल गए हैं, नहीं सारे एक ओनान ना देते, बुढ़ा दे गांड पटके घमाई। एक फरसा मार के चार दइया ऐसे ऐसे खड़ा हो करिया सोच के रथे कौनो काम हो गए, हम ही करे खो था राजू तोहार संती। तैं देते का पैसवा? करे? करा मनी मतीन। सरकारी पैसा और सरऊ। ए बच्चे, ए बच्चे, तनी चाप के माटी धरे, जौने केतना उ ट्रैक्टर सैक्टर आवे ने, बैठे ने पावे। ए, देखे राजू, नरेगवा के एकदम सोर उपार देत जाबे इनके गाड़ी में जीव बटबे इनकी है, तो का पुरनिये मनई के लिए आया है? अब चच्चा हम का करी, प्रधान लगाए देबन तो खटई के परे न। कहाँ है प्रधान? प्रधान हुआ बैठा है। अब बैठे हैं, बैठे हैं। अरे, ब्रजलाल। प्रधान जी नमस्ते। नमस्ते। एक बात बा प्रधान जी, आपके काम जान लिहे कि इतना गांव प्रशंसा होत प्रधान जी, इतना गांव प्रशंसा होत बा कि भैया दिलीप प्रधान, दिलीप प्रधान यार, पूरा जेकरे मुँहे सुनो उहै बखान करत बा। आप इतना इंटरलॉकिंग, इतना खड़ंजा, इतना सीसी रोड, इतना स्मार्ट खड़ंजा, इतना कॉलोनी, इतना पेंशन, अरे चापम चाप जान लिहे, गौवा जय जय बोलत। सर, झगड़ा लगवाए देत है गाँव भर में। ए बुढ़वा, तो इस काम करबे कि नहीं ते? हाँ, आजू हाजिरी काट देब तो भाई वो हाथ गोड़ा एक जोड़बे। ए प्रधान, इन्हें लिया कोहरिया बतिया था, तबले हमने कमवा करत रही। हाँ, कमवा करे। एक तो 11 बजे बैंक लेट होई लगा। देखा बिरजा, इन्हन कुछ व्यवस्था कराओ खाए पी के। हाँ, अब भाई आवते मान सारे पानी मांगत रहे, इनने चाय पकौड़ी कुछ नाश्ता का व्यवस्था करावा और चलाओ बैठा, तो से कुछ और बात करें। नाय प्रधान जी, काहे के आए हैं मेहरारुआ के? कटका, मन से काम करा, पकौड़ी और चाय आवत जाने। सरऊ तू समझत ना या, इहे करत करना बुढ़वाई आइए। जौन तोहार चचो अब ना, अब देखा चापना तोहरे खेत में कुल बनवाए मिल गए। हमें पैसा से मतलब, हम बान्ह है। सारे तैं अपने बाप कुल ना जायदाद बेच हाँ, हम बान्ह है, हमसे कौनो मतलब ना हो कक्का। ए, रुका, रुका, रुका। का भरे? ई का करत है? चकरोट पात्र दिखाता होगा। कुल अपने खेतों में मटिया कैसे नौकरे खेतों में पाटत है? हाँ, देखा, दुल्हनिया सही कहत है। ए, पागल है का? प्रधान कहन चकरोट बनावा बिना, तू बनावत है। अरे बुद्धि उद्धि ना हो। प्रधान गए सारे दुनिया में कुदबा। अपने खेते में माटी कुल उंगरे पाटत है। चलो पहले प्रधान के लगे। हम्मे गौवा वाले कुल कैसन पागल पागल कहत हैं। बैल है, मोटका सार बैल है, प्रधान है सार, ओकर मोट न दिमाग को मोट, सार झगड़ा लगवा तब जीत गया। चला कक्का प्रधान के लगे तब न बन्हा जाने। कौन सार कब बैठे थे? समझ लो बिरजलाल भाई साहब ना, ई काम जोन करवा दे तो एकदम रिस्क लेके करवा दे। नहीं प्रधान, बहुत बड़ा एहसान नहीं, चकरोट आप पटवाई देत बाटा ना, जान ले हमरे दुआरे रास्ता हो जात ना, साला मेड़े मेड़े आवे पड़े, मोटरसाइकिल खड़ी करे पड़े, हाव हर दूसरे के दुआरे। अब वह कहते तोहार मुँह देखे के पड़ता, जान ले कि जिगरे में खनाए, ओकर जीरे निकले रे। अरे प्रधान जी, आप पटवाए देबे ना, अब की ना चुनाव में जान ले ना, खुला सपोर्ट हमारा है। अच्छा। और हमारे चलो प्रधान के लगे। बा। हे प्रधान, तोहार 237 रुपया न जात तेल ले, हम राजू ई काम न करब जाने। काहे के? तू राजू हमसे नरेगा करवावत है और हमरे खेते में के पूरा बतावा कटवा कटवा माटी चकरोट बनवावत है तू। अरे बच्ची, ओकर लेखपाल आग नापे बाटेन जाने। बच्ची ना चच्चा, नापे रहन, हमार बाबू बता रहन कि अपने में जिन बान्हे, और जब बन्हाए लगे ना बान्हे जिन दे तू, लेकिन चकरोट बनवावत है प्रधान, हम बनबे न करे। तोरे बाबू तो राजू जिंदगी में खाली झगड़ा करत है। ए दुल्हन, तू बात समझा, देखा, ई सरकारी काम हो, जितना तोहार जाता जगह, उतना तोहार जगह आगे जब चकबंदी हो ना, तो बढ़ के मिले। देख, देख, कुल मेहरारू नहीं प्रधान, हे प्रधान, हमसे बतिया, हम ना बान्हे देब। हमार बाबू मने करे ना, बान्हे ही ना देब। काहे ना बान्हे देब? ना बान्हे देब। हमरे चच्चा खेते में से बान्हा, तब हम बान्हे। अरे यार, जब चकरोट पटत भैया, आधी माटी ओहर से आधी माटी एहर से लेके पटत भाई। चच्चा हो, तोहार इतना, इतना, इतना कह रहा छोड़े बिना ने, तू एक बित्ता बस खाली छोड़ा, हमरे में से इतना छोड़े बा तू। हम अपने खेते में से माटी प्रधान उठावत रहन पूरा हमरे। अरे तो यार, लेखपाल नाप के निशान लगाए रहन ना, उहे पटत बा। ज्यादा उछड़बा कुदबा ना, राशन पानी कुल बंद कर देबे, जौन पहुँच जात ना, प्रधान तनके 1 यूनिट बढ़वाई देना, अघवाई देब हम। ए प्रधान, हमें पागल जिन समझे जाने, एक एप्लीकेशन चापब ने, तोहार कुल प्रधानी तोरे गाड़ी में मिल जाए। ए देख, हमें सिखाओ जिन, दुनिया का हम चरावत है, तै सारे हमरे ऊपर एप्लीकेशन, कौन एप्लीकेशन, कई देखाओ सारे, कई देखाओ, कई देखाओ। बंद करा रसनवा हमार। हाँ? रसनवा बंद करा। चल, मैं नहीं पास, चल। अरे यार, हे प्रधान, झगड़ा। अरे कुल खेते माटी हुआ पटवा दे, काहे ना होई? काहे ना होई? ना होई ना। तू ज्यादा बतियाबो, दुल्हन दलहन अपने घरे में बैठी रहा, बाहरे जिन रोड पे आवा। हे प्रधान, देखा, हमरे मेहरारू कुछ जिन बोला, जवन बोला, हम्मे बोला। ते का करबे तैं? का करबे? ना पटाए। पटाए? ना पटाए। ए, पटाई, चलो, पटाओ, पटाओ, तू पटा। अब जा, तो जा, हम ना पाटब झगड़ा के जमीन। बुढ़ाए दे गाँड़ तोड़वावे गन। ऐसन का बिगड़ा? तू आई फरसा उठाओ, तू जा पाटक देख के देखी, के रोकत राजू, जा। चच्चा जान ले एकदम पूरा बवाल होइ जाए। बाऊ मने कहि गया, एको फरसा चले के ना चाहे, पहिले बता देते ही। अरे तो यार, लेखपाल भाई बोलवाए रहे, मिल के ना सारे बरो चार मारे। लेखपाल बोलवाए के भाई नपवाए है, तब तीन-तीन चार-चार दाएँ यार चकरोट नपवाए भे, अगर ना तोहे विश्वास, वो फिर लेखपाल बोलवाए दे। हम ना जाने, हमार बाऊ है ना। ए प्रधान, फोन करा, आप फोनवा के तुरंत लेखपाल आई है। अरे हे, इन्हें सारे लेखपाल मिले, मिल के मारे। अरे यार दादा, तू ज्यादा उछड़त बाटा, देखत बाटे। देखा यार। हाँ, कहाँ बा भैया? बाटी तहसील के। अइसन कह दे, तैं जल्दी से आवते, जौन वही नाप के गए है ना, वही भी बवाल फना बाटे। जितना हो सके जल्दी तुरंत आवा। अहियापुर में? हाँ, तुरंत, तुरंत अहियापुर में आवा। ठीक, ठीक बा। आवा, आवा साहब, जौन खर्चा बर्चा का आवा हम देब। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और प्रधान जी? ए भाई साहब, जब ई पड़ोसवा ही रहे, इतना हल्ला गुल्ला होता, आइ नाहीं सकत रहा? अरे तो बगैर बोलाए ऐसे कैसे आई है? अब यही समझ, जौन नपवाए गया, कहे मेड़ा बान्हे के, चकरोट पाट दे। अब चकरोट पटात है, तवन देखत है, एक जने आए गए दुलहिन बन के, ससुर के नरेगा में काम, इनका नाम बाहर काट के हटावा। अरे राजू, तो सही तो नापे रहे। हाँ, तो काहे ना पाटे देत हैं? हाँ, हम ना पाटे देब, हमार बाऊ है, तब न पाए, तब पटाए हमने। मिले हैं नहीं। हाँ, हम पटाई न देब। ई जान लगर जे पाटे, फरसा के मारा। यार भैया, नाप देत बाटन, हाथ बीता यार, और यार डगर चकरोट बन जाए। हमरे देखे आवत ना, प्रधान न पाए। हे प्रधान। एक सारे माने जिन मिले हैं नहीं। नापा साहब, नापा। प्रधान एकदम न पाए, नहीं जान ले। अरे। ए, नपान कैसे क्लियर है? बवाल हो जाए न पाए ने। नाप दे, जेकरे में जितना जाए, उतना था होए। चला। भैया, अरे दुल्हनिया सुन, नपाई जाए, लेखपाल साहब जहाँ बताइए वहीं चकरोट पटे। हम ना जाने, हमरे खेते में बाटी। ए दुल्हनिया, एकदम शांत, पहले नापाई दे। अच्छा, तै रुकी रह रे, हम देखत ही, नापा, नापा, हम देखत ही। एक दिन मानी के। पकड़ा, पकड़ा, एक ओरी तू पकड़े रहा, ना तो कहबा, ए साहब, कौन ओर से ले आए? नापा ऐसे। यार से? ई साहब लगाई ने? हाँ, हाँ, उस लगावा। ठीक है। ना टाइट कराओ। हाँ, ठीक है यार। अरे यार, पीछे करबा कैसे नहीं है बा? नहीं, नहीं, अरे, जहाँ बताओ, अरे, वहीं गया। ठीक है, ए, तोर बाऊ है ना, तोको लड़की सारे बहकाए देथन, तोरे में ज्यादा करथन। रुका रहा कक्का, हम हो देखे आवत है। हट जा, हट जा। नापा देता ना, ज्यादा चढ़ावत है बुढ़ऊ। हाँ, बुढ़ऊ ना था। हाँ, ठीक है, बस। चला, हाँ? ई पर उठ जाए। हाँ, हाँ। ई साहब निशान लगवाए हैं। हाँ। चला, खना। ई पाटा। चला, खना। लेकिन प्रधान, आधा हमरे में आवत है। तेरा क्या, तेरा था? दिमाग खराब है, अब नप गिरा। शांत काम कर, चल। पाटा है, पाटा, पाटा यार। ए रोशन, पाट भाई, ये बुढ़ऊ दादा पाटा। पाटा था कि ना चाहे? हाँ, पाट। कहाँ कुल खेतवा मत के पाटे थे हम घरे में? तो समझ में ना आवत है? तो शांत रहो, थोड़का गहु ना, हम बाबू समझा दे। तो ना समझ में, रुको, बताओ। अरे दुल्हनिया, तै समझत ना, लड़किया समझदार बाटे। पट्टन तो हूँ यार। अरे, समझ में ना आवत है कुल। अरे, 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 कहा? तू लेखपाल बना है? अरे सही जहाँ जहाँ बतावा बात है सही। लेखपाल बना है? अरे लेखपाल काहे मारत है? तोरे गाँव कैसे मेहरा? ए, लेखपाल साहब। अब की ना यार, ना तो दादा खेतवा में कह दिए। हे साहब, हे साहब, हे साहब, ले, ले, ले। भले सरऊ आए, भले सरऊ आए, आए रहे सरऊ झगड़ा लगवावे। तो समझ में ना आवे। अरे बप्पा। एम प्रधान बना है। हे विजय भैया, हम चलते हैं। यार प्रधान ही झगड़ा लगवा के चला जात है यार। एका पता ना है। निकला। तुझे देखा हमें माटी पाट ना आवत है। समझ में ना आवत है लोग की।